चुप रहा, जावे तुरंत ही आओ, घबरा। तब एक भैया रे का सब जाने, सब देखे रही। रो दिन पगली। रोज दिन। हाँ, मजाक के कुछ हद हो। आ तू काहे ना का बैठी है? खाई ले। ले, खाई ले। मशीन जब से गड़बड़ाई थी, तब से जवान है। के सो भैया, आज एका खड़े डारत है उनका है। अब मशीनिया उ केर्रवा खतम होइ गया रहा, हम कहे जवान है खड़े तब ले खाई ले अपन। ना है, कुछ जरूरी है, देव जौन अटे कहाँ, गौ माता है जौन अटे कहाँ, चाहे आई भी हवा बा। हाँ। ओमा जौन अटे कहाँ खाद यो का कहत हैं, कुछ पियरका रोग लागत बा। हाँ, हाँ। उहे डारे के रहा है, का कहत हैं, कुछ होत पैसे दे देता, हमन डार देत। आ जौन हाव हरी नहरवा किनारवा बा। हाँ। ओमा त राजू बलिए बहुत कांख कांख निकरत बाटे, कौनो हेतनी बड़ी बात, कौनो हेतनी बड़ी बाटे, जैसे खादी झर्रा मार दीन जात, बलिए निखर जात। अरे त का भैया, हम तोका कुछ कहत ही? अरे ले जा, पैसे ले जा। ले जा, हाँ। जवन है, ओमे खाद डाल दे, और वो जवन मनइयन के पैसो बाकी, वो पैसो दे दे, अच्छा है? ठीक है, ठीक है, हाँ, ओका ले जा, दे दे। तो वही हम कहे चलते भैकरा से कहा, जवन अटे कहाँ अरे, ले जा, ले जा राजू, पैसे ले जा। और के हमार बा? नाही, तब जौन लायक मिलजुल के हम तू भाई भाई अगर ना करबे, तो के करे? आसमान का करे? नाही, दूसर के ले जा, ले जा, ले हना ला पैसे रखे रहे, हाँ? हाँ, अपन भौजी दे दे, और अपन का कराए? ना, ठीक है, जवन है, और वो खाद जारे के बाद जौन बा मनइन के पैसा दे दे भाई। हाँ, तो ठीक है। हाँ। जा। हाँ, जात ही चला जाब दुकानी पे। हाँ। आ का कहते हैं, खाद ले, मनइन के पैसे दे। हाँ, उसे आज जाए ना बाजार से ना, सब्जी उब्जी लेता है। साग सब्जी लेता तोरे भौजी जौन है, हाँ। काऊ बनाइए, खियाइए, जौन खाई, महू रचे, हाँ। काम में जवाइए। ना, ना, साग सब्जी लेता हूँ। सबेरवा गई पानी ना पिया रहे, रच के का पानी दिखाई दी। हाँ, पानी दिखाई दी। हाँ, जा, जा। जैसे मैं करता हूँ। ले, ये तो सब गठरी बांध बांध धई। हाँ भैया, का ठीक है, करता है जौन आटे, ये कह दिया, ऊ कहत ही, खदियो दिए डारे के रहा है। हाँ। खदिये डारे है, आ एकरे बाद जौन होरी नहरो किनारो रहा, ओमन खाद डारे, डारे के बाद गए मनइन के पैसे वैसे दीन है, पैसे दे के बाद तब आवत है, साग सब्जी खातिर पैसा नाहीं बचा। अब साग सब्जी खातिर पैसा अब दूसर देबे, तब जौन आटे कहाँ साग सब्जी आए, का करी, बचबे नहीं। के ई कूची बेचे से कुछ गुजारा होइ पाए, वही न जाने। अब हमका परदेस जाए के पड़े। हाँ। तब हम ऐसे करी, मजबूरी निकल जाई। तू काहे परदेस जावा हमको छोड़ के? अरे ना जाबे ना, ते खर्चा चलत बा। अब खर्चा चले चाहे ना चले, तोका कतौ ना जाए का है। हीरा कुल काम वाम के करे, हम अकेले का का कर। अब तू आराम से घर दुआर देखे, ठीक है? अब का बताई भैया, जब ले रहत तब ले हमका शांति रहत रहे, कतौ जात रहे खेते बारी, हमका ई होत रहा बड़का कुल जानत ही, हम कुल जानत ही। अब मगर बिने करे चले ना। कौन भैया, हम थोड़े दिन बरे जाते ही, तुरंत गए तो तुरंत आए, बोनस पैसा पाई जाबे, तुरंत ही चला रोवा दिन। सब दिन बिदे थोड़ा दिन बिदे जाइए, ओकरे बाद चला ही रोवा दिन, कहाँ रोवत हा, टेंशन दिन ला, रोवा दिन। बाबू तो चला जाते हैं, हमका पैसवा के दे। दिवाली नहीं क्या ना बाबू, तबीयत पड़ाका के दरी केला दे। का भा रोवा जिन ए भैया? नाही रोवा जिन। रोवा जिन बेटवा, का भवा बेटा? काहे रोवत हा? काहे रोवत हा तू, रोवा जिन? बड़का बाबू परदेस चला गया था। अरे बेटवा, कहवा खड़ा? कहवा खड़ा है? हम चलाओ बेटवा। दिन रोवा, दिन रोवा, हम तोका कापी किताबे के पैसा जात ही वहाँ ना, दिवाली पहले बोनस पाऊ, तुरंते चला आऊ। रोवा दिन, रोवा दिन, और खूब मन लगाए के पढ़े, बाबू का ख्याल रखे, अच्छा? ठीक है, हम आ जा भाई, घबरा दिन। तुझे। रोवा दिन, गए के तुरंत आए। चुप रहा, चुप रहा, जावे तुरंत ही आओ, घबरा। तब एक भैया रे का सब जाने, सब देखे रही। जा, जा, अब जा ले। जा, घरे से रहा, पढ़े लिखे खूब। हम दिवाली पैसे भेज देबै। रोव दिन पगली, रोबे ना तो हमार दिल छोटा करता है। हम जावे बहन ट्रेन मार जीव न लागे। चुप रहा, अच्छा? छोटा करे, तू इन देख कर बताओ कि तू चला जा। आ जाब ना, तुरंत गए दिवाली तो तुरंत बोनस पाउब, तुरंत हम चला आउब। जा, गजू लिया जा, जा हम चला जाबे। जा, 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 हमका लाओ। लाए में पूरी सब्जी आए। ठीक है, ठीक है। खाए पिए जाए। अरे खाए जा। जा भैया, पहुँचे तो फोन ओन कई देहा। अरे फोन कई दे, जा, जा। जा, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। जा, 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 तू सही, जा। खूब पढ़े लिखे, मन लगाए खूब पढ़े, हाँ? जा, जा, जा। का भौजी? आवन से हमरे, सच कही तोरे आवन से हमरे अंगना में आई हमार भौजी। हे लक्ष्मी। मूरत ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार। ये यहाँ पैसे आ, का कहत हन कि हैं? अब भैया नाई हैं तो एकर मालिक हालिक तू ही न हो। नहीं देवर, ऐसन करे, घरे के जिम्मेदार आदमी हवे करे से। अब तो हैं सब चीज देखत ओखत है, एक काम करे, अपने लगे रखे रहा। नहीं, ई तो सही अटे, एक काम करा ना, एका ऐसा तू रखे रहा, हम जब जरूरत पड़ा करे तो मांग लेवा करब। अब कहाँ इतना पैसा लेके कहाँ टहरा करब, कतौ गिर जाए, हेराई जाए। काम लागे, हम का जाता है, तो हम यहाँ और बिजी रही थे कामे में, एका तू अपने लगे धरे रहा, का जाता है, चाहे अपन जौन काम लागे, अपन ले जाए। हाँ। कामे से करबे, का नहीं, फालतू एका ले करबे? रखा, काम से खर्चा कर, ठीक है, होली दिवाली आवत है, बहकरा भेजे, लड़कियन कमावत से, होली दिवाली सब आवत है, यह नाते उन्हों कुछ खाए पिए के लागे, गोला पड़ाका लेही। हाँ, सही। हाँ, यही सब बात है। अच्छा, ठीक है, फिर एका हम अपने लगे रख देते हैं। अपने लगे का ले जा, का कायदे से, हाँ, धई दे जौन अटे के ना का तो। का छोटकऊ? पैसे तोका से देब, हमें जाबा, उल्टा सीधे चीज लेबा। एक हमें यहीं तहार चाचा का जात है, और उनका दे दे पैसे, जाया साथे जौन खरीदे के होए, अपन खरीद ले जाया। ठीक है? हाँ, हमें हम तोका से के बेसवा देब, जौन चीज ले के होए। ठीक है? हमका पैसा चाहिए। पैसे चाहिए? अच्छा ठीक है, ला 100 रुपये, दोनों जने जा कुछ ले ला, और जौन पैसा बचे लेता है, ज्यादा खर्चा जिन के है। काहे रोता है? हाँ? का भा? का बताइए? का भा बताऊ, बताऊ, का दिक्कत है? बड़के भैया जौन गरान कमाई। हाँ। फोन आ रहा। हाँ। खत्म हो गया। ए भौजी, लागत है भौजी हमार छोड़ चली गई। ला सुरतिया। हाँ। कहो बतावा, भाई हमार खतम होइ गया। अब कहे रहन कि हर एक लड़कियन तो देख रेख के है रहा। अब का बताई जौन अटे कहाँ अबे लड़कियन के साथे बैठ के है। नमस्ते। चाचा। हाँ। अब हम कुछ करे चाहत ही। का करे चाहत है, बतावा। हम प्रधानी लड़े चाहत ही। देखा ए सहाय, ये प्रधानी का बताए, कुछ रह ना आई गया। जवन रहा तवन तो जवन जब ले रहा खूब मौज के हा। अब एस जिन कहा चाचा, एस जिन कहा। अब कुछ बा नहीं। रही बात यह है कि भाई करो ना आई यहाँ। अब तोहरे लिए हम सोचब। चाचा सोचा जिन, हम तोसे वादा करते ही, बाबूजी कसम खाए कहत ही, प्रधानी अबकी हमके लड़वावा, हम पूरा गांव बदल देबे, घर दुआर बदल देबे, हियां तक तोहका बदल देबे। हाय रे का बेटवा, हम समझते ही यही, लेकिन यह देखा बे सोचे जब बा ना घरे में कुछ तो का कर दे। काका, चाचा, मोर चाचा, पिताजी के बाद तू ही यहाँ, और तू ही हमारा सब कुछ है। हाँ, लेकिन अबकी हमार दिल इच्छा है, प्रधानी लड़े का, जीते का, जीत के रहबे हम। बस एक बार, एक बार मौका दे दे बस हमका। नहीं, ठीक है, तोहका एक ना दुई दाईं हम चांस देब, लेकिन यह चाहे ऋण कर्जा काढ़े को, लेकिन हमका प्रधानी लड़वावा होती हमका। देखा ऐसा है बेटवा, ऋण कर्जा लेब्या, मान ला कंचित काल न जीत्या। कसम है तोहरे भाई के, एक दाईं हमका लड़वा दे बस। अब देखा फिर हमार पावर। नहीं बेटा, तोहरे लिए सोचब। बस। ई बात ना, तोहरे लिए हम सोचब। सोचा जिन। अब के हम लड़ा प्रधानी, हम चलते ही। ठीक बा ना? हाँ, हाँ, तोहरे लिए पैसा कौड़ी जुगाड़ के रहा, सूद ब्याज चाहे काढ़े के हो जाए, चाहे लोन लेके पड़ जाए, लेकिन अब के हमका प्रधानी लड़वावा। चला ठीक है, हम सोचब बेटो तोहरे लिए। धन्य हो चाचा, धन्य हो, धन्य हो, धन्य हो। आपन भैया। जय राम, जय राम। अरे प्रधान जी, और बतावा, एका समझ लिया। आशीष भैया, हम प्रधान तोका मान चुका ही। पूरा गांव में आपस जवन हाहाकार बा, अब पूरा गांव में है। अच्छा। और का समझब? अरे यार, हमका रे भुलाइए थी है। हम सुनत ही आप के जमाना पूरा हल्ला बा, लेकिन बस जानते हैं प्रधानी अरे यार, प्रधानी हम बने चाहत है, लेकिन एक हमारे चाचा हैं, की की करते हैं राजू, उनका समझावा। अरे यार, तू है एकदम पागल है। तोहार बाप पैसे छाप के चला गया है, बतावत है, चला गया तो का बाप, तोहरे बाप के पैसे खुद, ओ का करही उनके, कौन भिखारी राम तू हूँ यार। प्रधानी में पैसा खर्चा करबे, राज पैसा खर्च, जीत जाबे, करोड़ों रुपये आ गया यार। तू यहाँ उनके तो अपने चाचा को वो तब चलता है यार। बात तो सही कहा जैसे है वैसे तू कौन चाहते हैं? अब हम लड़ब प्रधानी, चाहे जवन हो जाए। देखा था, बीड़ी गांजा पिए, दारू पिए बगैर प्रधानी क्यों जीतते? अब चाहे जवन हो जाए, चाहे चाचा के घर से मार के भगावे के पड़े, लेकिन हम प्रधानी लड़ब। और बुजुर्ग बुजुर्ग आदमी चाहे जमीन बेचे के पड़ जाए, घर दुआर बेचे के पड़ जाए, लेकिन हम लड़ब प्रधानी। हाँ, पूरा माहौल बा। अच्छा, अच्छा भैया। पूरा माहौल, अरे यार, कहा अच्छा, गाँव में जाए ना तो हमरे चर्चा करा। चर्चा करब, लेकिन आजकल जानते हैं, बगैर पैसे कुछ होत ना आई। वही कहा कि जवान वही बिना अच्छा, ठीक है भैया, सुना। दूध दही, भैंस करी फगुला, वही बात है। हम चलते ही रह, हमरे चाचा से मिलने समझाए जा, ठीक है? का उनका समझाओ हम, वो उनका समझाए, सब समझावे थे। वो तो अपने पुरनिया वाली निहार ले चलत हैं। तोहरे पिताजी कितना अच्छा आदमी रहन, वो कैसे हैं ससुर? देखा। हमारे पिताजी महान आदमी रहे ना। पिताजी को बदौलत जवन है, उन्हों ऐस कर रहे हैं। हम लड़ब प्रधानी, चाहे जौन हो जाए। ऐसे तोहार है, खातो हन। तोका समझे चाहिए यार। बात तो सही कहते हैं तुम। तोहार कुल यह है, हर कहो चीज। पैसा हमारे बाप का राज हमार चाचा का जमीन जायदाद तोहार कुल हर चीज पैसा आँख दिखावत है, हम का कहते हैं, सोचा प्रधानी बरे। लड़ा, हमका पैसा देहा, हम जात ही जमाना तो आप प्रचार करते, लेकिन प्रधान थोड़ा तय देहा, आप प्रधानी बन जाओ, समझ लो हम एक काम करा। तू उतना काम करा, ये लगे मोबाइल ला तू। मोबाइल ला। तू जा। प्रधान बन गया। प्रधान जिंदाबाद। हाँ, गाँव प्रधान आशीष जिंदाबाद। प्रधान आशीष जिंदाबाद। कहो, इतना सपोर्ट हमारे गाँव वाले से मिलत बाटे। हमार चाचा कहा तहन सोचा। आज का हमरे भैया रहन हा, का ये ससुर हा, कि इनका हम कहो से पखे कितना बड़ा कीन। अब भैया हमरे कहे के रखे इनकर देखभाल के रहा। कहो बतावे, गांजा दारू पी के आवत हल्ला बरात हा, कहत हम जात ही प्रधानी लड़ाई। खेत बारी बेचब, तो हम कहे भैया तू जा बेचा, नाहीं मानत है तो आपन हिस्सो ही तो बेचबा का, हमार बेचबा भैया जा बेचा, बेच के आपन। भैया होतन तो दिन का होते। प्रधान जी की जय! प्रधान जी की जय! प्रधान हुजूर! राम राम भैया, राम राम। प्रधानी लड़त ही। लड़ा भैया सबसे। अरे तो लड़ा के बियर पीबा, का पीबा? ना भैया, भाई देसी पिए। देसी? हाँ। कैसी सी? अरे कहाँ सुन पी ले। ठीक है, शाम के एक पेटी घरे पहुँचाओ। चला ठीक बा। ठीक बा ना? हाँ। अच्छा, राम राम। राम राम भैया। हाँ, थोड़ा पी जाएगा काका। जयकारा लगावा। प्रधान जी की जय। प्रधान जी की। अमर है। का, का, का? जिंदाबाद। हाँ, जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। सबका जयकार बार बार। शांति, शांति। अरे, गाँव में पहुँचे से पहले और कुछ नारा लगावा। प्रधान जी। अमर रहे। प्रधान जी। अमर रहे। प्रधान जी। प्रधान जी। पंडित जी। प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद। प्रधान लड़त है हम पंडित जी। आपका पैर छुअत ही पंडित जी। अच्छा। आप जवन खाई तवन खियाओ, जवन पहनी तवन हम पहनाओ। वोट दे। चड्ढी तक उतार दे। पंडित जी, हाँ, वोट हमका दे दिया बस, तब देखा हम का के दिखाई था। जवन कच्चे घरे में रहत है तो ओका पक्का घर देंगे। हाँ। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। प्रधान जी को वोट दो। जगह बोले ठोक दो। प्रधान जी को वोट दो। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। शांति। प्रधान जी। शांति, शांति। प्रधान जी। अरे यार, चुप रह बे, चिल्लात है। प्रधान जी। चुप, चुप। प्रधान जी, प्रधान जी। मारे और आगे कुछ कहबा? एका ना आई, चाहे जवन आई। ए भौजी, कहाँ जाऊ? प्रधान जी। ए भौजी, हम अपन लड़कवा ले लो। कहाँ तही? हाँ। हियाँ आवा। हाँ। रच नोटवा पनिया ध्यान दे रहा, तब नोटवा तो देबे करबे, नोटवा तो देबे। नोटवा तो आप कहबे के अरे का गारंटी नोट लेके जाओ ना उड़े ले। नोट जहाँ ओट वहाँ। एका जानत है कि नहीं? हाँ। अरे अपना ही देबा कि अपने मेहरुआ से देवाउबा? सबके देवाउबो। कब देवाउबा? आजू बाजू सबके। अच्छा, रतियो में देवाउबा कि दिनई में? यार प्रधान, मजाक के कुछ हद होत है, जानता है? अरे यार। जा, जा, ये दुइ तीन जने बेवड़ा बैठे। अच्छा, तो हमार चुनाव निशानो जानत है का है? चुनाव निशानवा मेरे दिमागवा बाकी। का हुआ है? बतावत है। का हुआ है? चारपाई, चारपाई? मसेहरी। हाँ, मसेहरी चरर चरर करे। हाँ। हाँ। ए! पैसवा झरिए का? अरे, हमार चमचा ले ना, पैसा निकाल। हाँ, पैसा ले जाओ। बेगिया में बा, बेगिया में निकाल के ले जाओ। हाँ, पैसा मंगाए ही, सुना। अपनो देहा, अपने मेहरारू से पक्का दिवाया हमका। ठीक बा ना? सब वोट पड़ जाए, ओकरे लिए आप पहले तू देहे रहबा, एकरे बाद हम देबे। माहौल पूरी तरह छाई। अच्छा। हाँ, उसे कुछ दे दे। अब वहीं आवत है प्रधान जी। झूरे ऐसे टहरवावत तहार से के हिसाब संझा की करबे। अच्छा। अब जब ना आए तबे तुहों सबके देई, तुहों सबके देई। गाँव वाले के देखा, तुहीं सबके देखा। कहाँ के दुनिया के बहेतु पकड़ ली। अरे सुबेरे चार, अरे चार, ये देखो चमचा है, चार से ढरकवाए बाटे। अच्छा। हाँ। चल ठीक है प्रधान, दूसरे गाँव देख, दूसरे हम दूसरे। हाँ। ठीक है, प्रधान जी। अच्छा, याद के है ना? याद, याद। चला, गूगल पे करवा दे भाई। अब शाम को मिलत ही। अच्छा, ठीक है। गूगल पे करवा दे भाई। शाम को मिलत ही। सुना, सहेज धाप ने मलकिन का। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ, ओटवा देही हम। ठीक, ठीक, मिलत ही। हाँ, मसहरी पे। ठीक, ठीक, ठीक। मसहरी पे बताई दे कान खोल के। ठीक, ठीक। हाँ, अपने मलकिन का। अरे भौजी जी करबू। भौजी बाटी का हो? अरे देइहैं, देइहैं, का परेशान है? देइहैं? प्रधान जी। हाँ, प्रधान जी। कहि दे, हाँ, जे वोट दे, मसहरिन पे दे हमका, और वो रात की। अच्छा। हाँ। प्रधान जी। जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद। चाचा, ओ चाचा, अरे चाचा, चाचा, उठा रे। का हो प्रधान जी? अरे चाचा, प्रधान जी ने कहा हमका। तब का कहे? सब गौना वाले लूट लेहन चाचा। लूट लेहन कि तू लुटवाया है? चाचा, रच के हथवा ले आवा चाचा। बात जिन किहा हमसे। हथवा ले आवा। चार कदम दूर पहले खड़ा होइके बात करा हमसे। अरे, ले आवा आपन। हथवा का लिए? चाचा, गलती होइ गई चाचा। गलती, गलती होइ गई। जब समझावत रहे तब ना समझ में आई। चाचा, का करी, गौना वाले भड़काए देहेन हमका जबरदस्ती। जब हम समझावत रहे तब तोहका ना समझ में आई। चाचा, अब हम प्रधानी का सदस्य में लड़बे चाचा। कहाँ? अरे चाचा। कहाँ? अरे घरा में चाचा। एका आपन एका पकड़ा, आपन हिस्सा हंसिए बेचे हा, कहाँ रहबे, का उठाबे? चाचा, तू जा, चाचा, चाचा। चाचा, चाचा, चाचा। अरे चाचा, चाचा, पापा के बात तू ही आ, चाचा। अरे चाचा। समझ में आए? चाचा, चाचा। चाचा, चाचा। चला। चाचा, आश्रय दे चाचा, कहाँ जाब चाचा? कुछ नहीं, जब दुनिया में चाचा, कहाँ जाब चाचा? कहाँ चाचा, चला जा? पापा के बाद चाचा, पापा के बाद चाचा। चाचा। अरे के अंदर तोहका जाए के नाई बा। अभी से हम सोचत हन, हमार बाबू बनाए हा, ओका कुल हमारा राज तू करत हा, आपन हिस्सा बेच लेहे हा, जहाँ बेचे हा, वहीं जा खा, वहीं रहा। चला। अरे चाचा। दे, खसका। चाचा, चाचा, कसम है चाची के। कसम है तोहरे मेहरारू चाची के, चाचा। घर में जाए दे, चाचा। हमार, तोहार चाची का कहे बा, तू ही जा अपन, जहाँ आस आए, वहीं रहा। चाचा, जा तो घर में। हाँ। खसक लिया। कायदे से डगर पकड़ ला। वहीं जा के प्रधानी। हाँ, दिखाई दिन पर। भाई हमारे एक मर मर के यहाँ कैसो कैसो दुइ एक बीघा बेचारा बनाए रहा। ये इतना बड़ा लायक है कि कहो बेच के प्रधानी लड़त हाँ, कतौ गांजा पियत हाँ, कतौ दारू पियत हाँ, हम नाई जानत ही। जा, आपन दिन देखा, हमरे बस का नाई बा, जा, चाहे खा पिए, चाहे दिन पिए।